दुलहिन आइ के बूढ़ा कहे है कि लावा खटियवा हटाइ देई, लेकिन कहू का बहिन ना आवत है। अब चला, आरती उतारा जल्दी जल्दी, परछा पुरछा लइके घरे में चली जाए। हाँ, हाँ दुलहिन, हाँ, जल्दी से परछ ले, चला लइके। अरे धीरे धीरे पाँव धरियो हो दुलहिनिया, धीरे धीरे पाँव धरियो हो दुलहिनिया। तेजी से चलबू ससुर तोहरा हँसिहैं, तेजी से चलबू ससुर तोहरा हँसिहैं, ससुर तोहरा हँसिहैं, सास तोहरी हँसिहैं, ससुर तोहरा हँसिहैं, सास तोहरी हँसिहैं, हँसिहैं गौआ के लोग दुलहिनिया, हँसिहैं गौआ के लोग दुलहिनिया। धीरे धीरे पाँव धरियो हो दुलहिनिया, धीरे धीरे पाँव धरियो हो दुलहिनिया, धरियो हो दुलहिनिया, धरियो हो दुलहिनिया, धीरे धीरे पाँव धरियो हो दुलहिनिया। तेजी से चलबू, तेजी से चलबू जेठ तोहरा हँसिहैं, तेजी से चलबू जेठ तोहरा हँसिहैं, जेठ तोहरा हँसिहैं, जेठान तोरी हँसिहैं, जेठ तोहरा हँसिहैं, जेठान तोरी हँसिहैं, हँसिहैं गौआ के लोग दुलहिनिया, हँसिहैं गौआ के लोग दुलहिनिया। अरे धीरे धीरे पाँव धरियो हो दुलहिनिया, धीरे धीरे पाँव धरियो हो दुलहिनिया। अरे भौजी, अगर होइ गए होत गाना बजाना, चला अब घरे में, थकि गए खड़े खड़े। ठीक बा, ठीक बा देवर बाबू का, तू तो देवरनिया से पहिले थकि गया। ए दुलहिन, जा, जा लइके चाय वाय दे दा दुलहिन का, सुबेर होइ गए। हाँ सासू अम्मा, मैं तो उठबे नाई किही। देखत हो हम उठ के कितना काम कइना है। जात हई देइत है, देखी तो का करत हई। हाँ बहिनी, अब बहिनी नहीं न बेली हैं, उठे लगी हैं ओनहू जब कुछ दिन होइ जाए। 2 महीना बाद। जबे गोल टोपी लगावे हमारे पिया बड़ा नीक लागे, जबे गोल टोपी लगावे हमारे पिया बड़ा नीक लागे। ए सासू अम्मा, कहत रहे कि चली जाई नैहरे। अरे बहिनी, नैहरे तो चली नहीं जा, लेकिन 2 महीना तोहका आए होई कि एक्को दिन सोझे ना अपने हाथे खाना बनायु खियायु, उहे जेठान तहार, उहे जेठान कुल करत रहत है। अच्छा, तो खाना बनवे ताई लाए हो, हम नौकरानी हई? बड़ी खाना बनवावे वाली भई हई, हम नौकरानी हई? अरे तो का इतना गुस्साई गया है? का हम कहे? ये तो कहे 2 महीना भई एक्को दिन नाय बनायो खियायो सोझे। हाँ तो बनवा खा और चाहे ना बनवा खा, अब वही जेठनियो के मन कहे बनवे खियावे, हम नाय बनवे खियावे ताई आए हई। अब जात हई 4-5 महीना नैहरे रहबे जानो, तबे आइब। जा वहीं पूछ ले और चली जा, हम बहिनी नाय जानी तो नित नैहरे वैहरे जनबे करात हो। बियाह भए के बाद 4-5 महीना रहब बहुत दुसुगार होइ जात है। बड़ी आए हैं सिखावे, दुसुगार होइ जात है। वही हमार नैहर नाय जनती, हमार भौजाई कितना हम्मे मोहात है। अब एक फोन कई देई थे तो भौजी हमार कहिया चली आवा बहिनी, चली आवा। बड़ी नैहरे नैहरे करती ही, हमरो मन कहत बा बहिनी, कह देई जाए, एक दाई जाए काक साल रह ले, खुदे जान लेइहें कि भौजाई और भाई कैसे होत है ना। बहिनी इनके आँख नाय खुलत बिया। 2 महीना होई के बहिनी आए हमरे घरे, बहिनी एक चाय तक नाय बनाए के सोझे दे हैं। कहियो काव करिहें, जेठान बनाए देत लाइके दे देइहें, कहिहें ला पी ल्या, कहियो खाना नाय बनाए हैं। और नैहरे ताई इतना कूदी हैं, और इतना दिन होई के बहिनी आज तक भाई भौजाई फोन नाय किहन कि विदाई करबो कि ना करबो, लेकिन तबो कूदी हैं, तबो कूदी हैं तो जाती ना। ए भौजी, भौजी, अरे खनवा होई के होत दई देतिउ। ला भैया, खाई ला। ए, खाना बाद में खाया, पहले हमें बतावा कि हम अपने भैया के बलवावत हई और जाब नैहरे। 2 महीना आए होई गे ही तोहरे घरे ताई है एक ही कमरा में, ना कहूँ बहरे घूमे के मिले, ना कुछ, ना कुछ, कहूँ पाई थे कि हर बाहर घूमे टहरे क्या? जानता गर्मी के दिन आई गई बा, हमसे गर्मी उर्मी बर्दाश्त नाहीं होत। हमरे नैहरे बाग बीरो रहत, वही बागी ओगी में घूमत रही थे दिन भर, कहूँ वह सखी खिया, कहूँ वह सखी खिया, यार बाहर घूमत रही थे, ना हमें कुछ करे के रहे ना कुछ। अरे का नैहरों में तोहरे एसी लागी गई बा का? अरे धीरे धीरे सबर करा, लगवाए देब एसी ओसी, अच्छे से रहियो। और कौन तोहरे नैहरे वाले फोन फाटा कई देत हैं कि जाती हो नैहरे? अरे इन तो हमार भौजाइयो रहत ब्या, भौजाई तो हमार कहियो ना कहिस कि हम जात हई नैहरे। नाहीं तो हम अपने भैया के बोलवाए है, अब हमार भैया आवत हैं, जात है। अब गर्मी भर नैहरे रहब 4-5 महीना जाने, जब ठंडी आए तबे हम आइब। जाए दा देवर बबुआ, जाए दा। बहिन लड़कियां हैं, अगर नैहरे के जिद करत ही तो जाए दा। जानते हो, 2-4 साल सब ऐसे करत है, जब धीरे धीरे पुरान होइ गई हैं, रहत रहत रहे लगी हैं। हाँ, तो हम जात है, अब हमार भैया आवत हैं। तो ठीक बाटे, कौनो बात नाहीं बा, हम जात ही खाना खाए के कामे पे, अपने जा। बड़े नैहरे, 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 जब से आए हैं खाई थरिया नाहीं धोती। चलिन जइहें तो कौन हमारो हो जात, बस जाए, बढ़िया रहे चली गई हैं। अब हम बोली तो है होए कि जेठनिया बोलत है, अपने जाते ना। नमस्ते जीजा, नमस्ते। इहो सारे आए के फाटी परा। हाँ, हाँ, नमस्ते साले साहब। और सब घरे ठीक ठाक बा? हाँ, हाँ जीजा, सब घरे ठीक ठाक बा। ये दीदी फोन करे रहिन, कहिन कि हम आइब, अब लियाए ले चला भैया। हम सोचन कि जाई लियाए लाई, दीदी अवैया हैं। हाँ, हाँ भैया, गवैया तो है नहीं। का है भैया, अपने दीदी के लियावे आ है या? हाँ, हाँ अम्मा, दीदी के लियावे आ है, पाँव लागत हई। अरे जिया, नीके रहा बेटवा, खुश रहा। जा भैया जा, 2 महीना होई के बहू भी आई हैं, जा आपन रह ले 1-2 महीना वहू। हाँ तो चला भैया, हम तैयार होई गए, जाने, हियाँ खड़ा ना रहा, इनके सबके मुँहे ना लागा। हाँ, हाँ दीदी, चला, चला, हम तो तैयार हई। तो चला, गड़िया बैठावा, गड़िया हियाँ ना लाए पाया है। अरे दीदी, वो तोरे पड़ोसी के बहुत ऊँच के खाए बान्हे हैं, गड़िया ना डाक पावत रहा। तो जात हई बूढ़ा, अब 4-5 महीना रहब, जब गर्मी बीत जाए तब आइब। अरे जा दुलहिन, कौनो बात नाय बा। गइन बाबू, भाई भौजाई केहू नाई पूछिस, तबो फोन कइ के बलाई उठा। अरे जाए दे माई, गइन त का यहीं ठेल देत रही, करत कुल रहिन भौजी, खाली एक ठू रहत रहिन है। अरे भैया, उनके पैसा के बहुत घमंड बा। रहे दे माई, सब घमंड हेराई जाए। बड़ा पैसा का घमंड करे हैं। आज आवत ही मैं नंदेव भी जुनिस खटिया पकड़ लेब। जब हम बियाह गवन कई दे, हम सोचे कब उनसे एकदम छुटकारा पाई गए। जब तक रही है ठीक खाई थरिया न धोए, मारे रही तो मुँह बिवाई लेहे रही। हम यह मनाई कितना जल्दी इनका हम बियाह गवन कई पाई, फिर इनका हम पूछब ना, और सही ना पूछब भैया। ये आई जाती हैं और देखा इनका हम कितना खटवाई भी अपने भाग गई हैं। और जहाँ गइन तो दोबारा फिर आवे के नावो न लेइहैं। ए भौजी, भौजी, ए भौजी, हे देखा, हम आई गे। अरे बहिनी, आइ त गऊ बिट्टी, आज 4 दिन से हमार बहुत तबीयत खराब बा बहिनी, 4 दिन से एकदम दहिया दहिया टूटत बा, मुड़वा उड़वा मुँह पीरा बाटे बहिनी, 4 दिन से खटिया धरे हई। बहुत नीक केहू बहिनी जवन तू आई गऊ। ए तो भौजी, तोहका बलवावे के नाई चाहत रहा, फोन नाई कइ पाऊ है। ए बहिनी, कैसे बलवाई ससुराई तिनी हऊ, इनके तोहरे घरो दुआरे वाले कहिए कि काजनी का मुहानी है। नाई तो टेंशन ना लेब, हम आई गए भौजी। हे बहिनी, आई गऊ, जाबे गयो गया धई दा, और पानी वानी पी ला बहिनी, और जा तू बहिनी उहे पंची गैया भैंसिया का बहिरियाए दहु बहिनी, उन्हन का चारा पानी नाई पावत ही, थोड़ी हरियरा उरियरा धरे है काट देहु, और पानी वानी भर दा बहिनी उन्हन का हौदिया में। ठीक बाय भौजी, हम जात हई, तू आराम करा। गई अब जाए, आवत भर हम खानो पानी नाई पूछे, उनका ना हम 4 दिन में उबिवाइल है, तो कहीं ना का कहत रही, ना तो बहिनी ना उबिवाइब ना, यही गर्मी में हमार नरक कई नहीं है, यह जान ल्या। और जवन मकई हईन बहिनी, वो जाए के नाम न लेइहैं अगर हम उनका ना उबिवाइब तो। ए भौजी, हम गएन, गएन चारा ओरा काट देहन, उन्हन का पानी देखाए देहन, बहिरियाए देहन। अब चला, चला, तू कुछ खाए पी ला, हमहू खाए लेई। नाई बहिनी, हम दवाई उवाई खाए के है, लेटी है बहिन के, तनकी आराम मिल जात। अहे बहिनी, अब्बे तहार भइयो आवत होइहैं कामे पर से, जा, जा कुछ बनाए ला बहिनी तो। ठीक बाटे भौजी, हम जात हई। ये एक दिन तो कैसो बीत गया बहिनी, अब आज दूसरे दिन। अब देखा इनका अब्बे पठाए थे गोहूँ काटे। हे भौजी, काव बने? बतावा तो बनाए लेई। कल तो भौजी थोड़ी सब्जी रहा, वो सब्जी रोटी बनाए देहे रहे, आज तो सब्जियो नाय बा। ए बहिनी, काव करी बहिनी, बहुत जीव खराब होई गे बाटे, सब्जी साग नाय मंगाए पावत हई। अब बहिनी देखत हो गेहूँ एकदम ढही जात बा, काट नाय पावत हई। ये हंसिया लेके बहिनी चली रहे, जाए के नाय हिम्मत कहत ब्या। कहत रहे बहिनी हंसिया ले तू, और जा तू दू ठो मनई लगाए है, मने कथवा गेहुआ कटाई देती हूँ, तब तक के तहार भैया अइहैं, कुछ मंगाई देब साग सब्जी, फिर आओ बनाई लहो बहिनी। अरे भौजी, 7 बजत बा, अब भाई गेहूँ काटत काटत तो 8-9 बज जाए, कई बजे हम खनवा आए के बनाई वही दोपहरिया में? अरे बहिनी, 4 दिन बीमार है, बनाई द्या, खुदे हम भले होई जाब त करब। ठीक बाय भौजी, लावा हंसिया द्या। आए रहे सुख करे, कहे जात है सुख करब, आज 3 दिन बीत गया, खाए के नाहीं पावत है। कल यहाँ एक रोटी खाए है, बस खनवे खतम होई गए, जबकि हमहिन बनाए रहे। अच्छा, तोहरे चाउर पिसाने आटा कुछ बटबे न किहा, आज सागो सब्जी नाय रहा कि कुछ बनाए लेई सुबेरे के। अब जाई इनके गेहूं काटी 12 बजे ले, तो आई हम तब 4 बजे तक खाना बनाई, फिर गेहूं काटे जाई, फिर हम गाय भैंस देखी। का जीव जारी डारू ननदिया, का जीव जारी डारू ननदिया। अब जाई जल्दी से जौन कुछ होए खाए पी लेई हम। अब कहाँ 2 घंटा बाद अइहैं, खाए पी के खतम कइ देई। गएन 8-10 बोझ काट देहन, पेट एकदम करोवत बा, भागी आए। अब जाब संझा का काटब। ए भौजी, भौजी, ए सुबेरवा गए तिही, सोवत रहिन, कहाँ चली गई? का बहिनी, ऐसे का करे, जियरा नाय लेटे बैठे लागत रहत, हम कहे लावा तनकी टहरी घूमी, तू नाय रहू बहिनी, चली गए रहू, घरा निक नाय लागत रहा अकेले। अहे भौजी, 8-9 बोझ काट देहे, अब जाब संझा का काटे, देखत ही 11 बजत बा, बहुत जोर से भूख लाग बा। आयन देखेन भौजी तो नाय रहू खटिवा पे, हम तो सोचेन का पता कुछ बनवत वनवत होए भौजी, देखत ही इतना टाइम होत बा, तो का बनाए हो भौजी? का बनाए बहिनी, देखत हू हम खुदे नाय उठ बैठ पावत हई, ये तनकी उठ के टहरत घूमत रहे, कुछ नाय बनाए है बिट्टी कुछ। जा, जा तोहार भैया सब्जी उब्जी लाए हैं, बनाई ला। अरे भौजी, 11:30 होत बा, अब हम कै बजे बनाई भी दोपहरिया में? का करी बहिनी, का करी, वैसे हम टाइम पे बीमार होई गए, जब तू आयु तबे हम खटिया धरे। ए भौजी, लावा हमार बैग दे, हम जात हई अपने घरे। आज 4 दिन आए होई गया और सोझे पेट भर के खाना नाहीं पावत है। काली बहिनी खनवा बना ले, बहिनी गोहुआ काट दे, बहिनी गोरुआ भैंसिया देख ले, गोबरा निकाल दे, झड़ुइया मार दे, बस इहे कामे काम लगाए हो। ना एको टाइम कहू कि हाँ बहिनी ले खाए पी ले, अपने हाथे कहियो नाहीं पूछू जब से आए है। अरे बहिनी, का इतना गुस्सात हो? ए, जब हम भले होइ जाब, खुदे तुका बनाए बनाए खियाइब। नाही भौजी, हमार बैग दे, हम जात हई अपने घरे, हम एको घंटा न रहब। अपन बैग ले ली, हमहू जाई, का जानी कौने नैहरे में परी रहे। ये तो हम चाहत रहे, चाहत रहे कि जाए। आए रही घर में भौजाई से खटवावे, भौजाई से खटवाए लेइहैं। पहले से हम सोचे रहे तू आवा, एक टाइम पहले से सोचे रहे कि आवा हम खुदे खटिया धरे रहब। आज माई का जानी कहाँ बाटे, नाय देखानी। हे बेटवा, गए रहे है कि हो खदेरुक हियाँ। आ हे बेटवा, खदेरुक मेहरारू इतना काम करत रही तोहरे बड़की भौजैया के न्याय, ओकरे तंचो गुस्सा नाय लागत। और जनी हमरे मिली हैं, देखिया कैसे दुइये महीना में टेकाए के भागी नैहरे। जाए दे माई, कई दिन के कई नैहरे बीतत है। हे अम्मा, कब से तोका हम खाना खाए के लखात है, आज का जानी कहाँ चली गयो? हे बहिनी, वैसे गए रहे खेतवा में से आवत रहे गेहूं देख के, तो वे खदेरुक दुआरवा रुकी गए। खदेरुक दुलहिन बनाए रही पकौड़ी उकौड़ी, कहिन अम्मा आवा खाए ला दुई ठो, तो वे चली गए दुलहिन वहीं बैठ गए, दो ठो पकौड़ी खाए लागे है। अच्छा अच्छा अम्मा, हम कही कहाँ गयो? हाँ तो जा लावा दुलहिन, जा लावा खा ली, नाहीं तो हमरे तो भूख ऊख नाहीं बा ज्यादा बहिनी, लेकिन तू न खाबू जब तक हम न खाबे ना, बात यती बाटे। ए सासू अम्मा, सासू अम्मा, हमें माफ कइ दा सासू अम्मा, बहुत गलती किहे हम नैहरे जाए के। का होई गे दुलहिन, कैसे वहीं तो 4-5 दिन तोका गए भाई, कहत रहे हम 4-5 महीना नहीं आइब, ए कैसे न चली आयो? अरे सासू अम्मा, सासू अम्मा, हमें माफ कइ दा, हमारी आँख खुलि गए। आपन घर घर होत है सासू अम्मा, नैहर नाय। अरे जब से गए हमार भौजी, तब से खटिया धइ लिहिन, कुल काम, कुल काम हमसे करवाई। एको दिन नाय खाना पूछी। आ 2 महीना हियाँ रहे, खाई थरिया नाय धोए रहे है। लेकिन अब हमें माफ कइ दा सासू अम्मा, अब हम जिज्जी के साथे कुल काम करब, जिज्जी के साथे खाना बनवाइब, खाना तोहे लोग का देब, बर्तन धोइब, कपड़ा धोइब, कुल करब सासू अम्मा कुल। अब जिज्जी के साथे साथे हम दिन भर काम करब। अरे दुलहिन, हम थोड़ी ना तोसे गुस्सान हई। इहे बतिया तोसे तबे कहत रहे कि बहिनी केहू के नैहरे में नाई बीतत, तो गुस्सा के गा रही हो, हमहू कहे जा। आ सासू अम्मा, कौनो बात नाई बा, जब से जेके आँख खुल जाए तब से ठीक बा। अब जान ले सासू अम्मा, अब आज के बाद ऐसन गलती हम कहियो ना करब, कहियो।